बनवारी काका, टीवी लगाओ। बनवारी काका टीवी में बड़ा बढ़िया बढ़िया कॉमेडी डाला हो, बड़ा अच्छा लगत है। अच्छा, एके चलाई के देखत है। अरे बहिनिया, अब का होए हो? का भा दीदी, का भा, का बात बा है? कैसन चिल्लात है? का बात बा दीदी? अरे बहिनिया, गैसिये खतम होइ गए हो। चाय बनावत रहे, हमके एक टोस्ट लिया है खवाए, तो गैसिये खतम होइ गवा। तो जीजा कहाँ गए? अरे दीदी, अबहीं तो बैठा रहेन, पता नहीं कहाँ चला गए। दीदी, गैसिया उल्टू पलटू ना हो सके, थोड़ा बहुत हो चाहिए, बन जाए उतने में। हाँ? अरे बहिनी, कुल उलट पलट डारे, कुछ नाई बचा बा है। बतावा, रस के चाहो नाई बन पाए, सब का होए? पता नहीं कहाँ चला गए बहेड़ी बिया फोरे। अबे तक यहीं बैठा रहे ना और घूमे निकल गए तब से। दीदी, जीजा के फोन लगा के देख कहाँ बाहेन, ये तो नाई देखात है, अबे यहीं बैठा हैं, का जानी कहाँ चला गए। फोनवा लगा के देखा कहाँ बाहेन। सही कहा थे बहिनिया, फोन लगाई पता चले कहाँ बाहेन, रह जात लगावत है। का भा दीदी, जीजा फोनवा नाई उठावत हन कि लगते नाई बा है? का भवा? अरे बहिनी, घंटी जात मुआनु, पता नहीं कहाँ बाहेन, फोन नाई उठावत हन। दीदी, आ तब से बैठ के ये कॉमेडी देख ला, तब तक जीजा आवत होई। आवा, बड़ा बढ़िया कॉमेडी डाला बा है बनवारी काका टीवी पे। अरे हाँ बहिनिया, बड़ा बढ़िया बढ़िया कॉमेडी डाला बा है इते बनवारी काका टीवी पे। हम आज पहली बार देखत है। ए चुलबुलवा के माई, ए देख का लिया है, चुलबुलवा के माई रे, ए देख या का लिया है, देख, देख। का लिया है हम? हमारा ठंडा से चल रहा था। तब फोन लगा के फोन ना उठाता है। का जाने का मेरा उरा भी नहीं निकल जाती। पागल औरत। पहले देखे ना का लिया है। वो दोनों मिली मोबाइल में बिजी हैं, कुछ समझे में ना आया। बस सबेर बस उहे मोबाइल, उहे मोबाइल। सरवा का आदमी का। का लिया है, कब का नटई फाड़ के चल रहा था। का लिया है? ये देख चुलबुलवा के माई कितना बढ़िया हम सूरन लियाए है। गए सुखवा से मिले तो सूरन खाना तरा बेचे बिना। तो कहे भैया एक आखे लेते जाता, हम कहे ठीक बा दे दे जा, जब फ्री में मिला तो लेवे में का भवा है। तो एके बढ़िया छांट के लियाए है, एकदम चिकन बा है। तनी सड़ुआइन राम खूब बढ़िया से के तनी मसालेदार रसेदार बनावत है, खूब मस्त। हाँ? मसालेदार रसेदार खाई सूरन के। तब तक हम फोन लगाते उठावत नाई हन, गैस खतम हो गया बा है। कि तब खाना बने, खाना आज ना बने, बताई देते। मने नहीं जा गैस भरवा तबे खाना वाना बने तो रसेदार। अरे भगवान, अबे बीसों दिन ना हो गैस ये भरवाए, कैसे इतनी जल्दी खतम हुई बा? हैं? हमें तो हमेशा दाल भात मिलत है। हम दोनों बहन हुए अंदर में बनाए बनाए खा लेते हैं, हमके खाली दाल भात दे देते। बता, 20 दिन में कैसे गैस खतम हुई इतनी जल्दी? सरवा कुछ हमें मिलबो नहीं करते दाल भात के सिवा, और 20 दिन में गैसो खतम हुई गया। नाई तू खाता नाई हो, तो खाली दाले भात मिलत बा, हंस करे है। हमने दोनों बहन बैठ बैठ घर में खाए, तोहर काहे मतलब हुए? का बने खाए का लिया दे है? हाँ? ए जीजा दीदी का कहा था, हम जब से आई है खाली दाल चावल सब्जी रोटी है, एक दिन पूरी खाली बना रहा और कहा था कि अंदर में बने बने खाए, इसका अब खाए बने क्या बने? ए देख चुलबुला माई कितना बढ़िया सूरन बा, एकदम चिकन। हमरे भूख लगा बा, तनी बनाए देते चुलवा पे, बनाए दे चुलबुला माई, बनाए दे चुलवा पे, चुलवा पर खानवा बड़ा बढ़िया आवत है, सोन सोन रोटियो बड़ा बढ़िया आवत है, सब्जी तो पूछे मत, एकदम मस्त आवत है, एकदम महकत बढ़िया। बनाए दे चुलवा पे। आई तोहार सूरन भरसाई में जाई। ये गैस खतम बा है, हम चली चूल्हा बारी इनके। और ज्यादा पगलवाओ मत चुलबुलवा माई, कह देते हमरे भूख लगा, हम जाते नहाए, जल्दी से बनाओ। ए सड़ुआइन राम, ले जा यार तनी चुलवा बनवा ले यार अपनी बहनी के साथे मिलके। जा, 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 जा मिलके बनवाई दे। हम नहाए के आवत ही, तनी रसेदार बढ़िया रेडी रखा हो सड़ुआइन राम। जा, जा, जा बनवाई ले जा। अब का होई दीदी, अब तो चुलवा बनाए पड़बे करे, जीजा के नहाए कह के बनाए रहा। चला तब बनाई लिया जाए, का करबू तब? चला बहनिया, बड़ा दिन हो गया चूल्हा पे बनाए, आदत छूट गयो, अब चला ही तनी त। अरे मोरे माई रे, दीदी बड़ा तेज धुआं लागत रे, हमें अखियम गड़त बहुत तेज, बड़ा तेज धुआं लागत मैया रे मैया। ई का बताए बहनिया, हमरो बहुत तेज धुआं लागत रे, बड़ा दिन हो गया चूल्हा बनाए। अरे माई रे, धुआं के मारी तो जान निकल जाता, ससियो नहीं लेवाता है ई धुआं में। बरतौ नाई बा है। अब का होई दीदी, चुल्हवा तो बरतै नाई बा, करैया लालै नाई हो तो कैसे बने रसेदरवा? जीजा नहाए के उते हुई, कहीं बनाए नाई, कुछ समझ में नाई आवत है, या धुआं मारी आँख हमारे एकदम फूटा जाता है। हाँ? का करी बहनिया, फूकत है तो एकदम सांस हमरो फूले लगत है, जाए दे, न बने, न बने कह देबे, जा अपन कतो खा ले यार दोस्त की यहाँ, का करी तब गैस न भरवाई ही। हमनो चले के बजारे चाउमीन वाउमीन खाए लेवे के। सरवा ये चूल्हा बरते ना, कैसे बनाई हम रसेदार फसेदार ले आए सूरन। नैहरे में रहे हमने कितनी आजादी से रहे, इतना बढ़िया से रहे हैं, बतावा, इतना हमरे तंदुरुस्त रहे। जब से बियाह भवा ई इंसान से हमार शरीर टुटुक जाता, एकदम समझे में नहीं आवत। अरे मोरे माई रे, कौने मनसेधू से हमार बियाह करवाया भगवान। दीदी, ये धुआं कुल हमार मेकअप बह जाता, मतलब बढ़िया मेकअप जेकअप करे रहे, सुबह ना आ गई, हमार कुल मेकअप बह जाता धुआं में। ई का बताई बहिनिया, हम मेकअप ओकअप बढ़िया करे रहे, मेकअप बहि गवा। तो धुआं मारी कपार पिराए लगा बा, गुस्सा लागत है कि आज चूल्हा फुलवा ही फोड़ फाड़ दी क्या, रोज के जियरे झंझटे छूट जाए। जब गैस चुका था, कहीं जो चूल्हा बनाई दे, सोन सोनावत है। नहीं मर जाऊँ, का पता हमार हालत खराब हो जाती है धुआं में। बस रसेदार खाई, यही कहीं हो गई। ए, का चुलबुलवा माई, बन गया का रसेदारवा? ए, दे निकाल, निकाल, तो बड़ी तेज भूख लगी, निकाल दे। आवा, आवा, भरी ले, ये धुआं मारी एकदम कपार पिराए लगत है, चूल्हा बरते ही नहीं रहे। रसेदारवा खाई, आवा, पटक देब ये करहिया कपरवा पे, तोरे फूट जाए। अरे चुलबुलवा माई, तो मुँह कैसे लगत रे? ए, सड़ुआइन ना तोरो कैसे लगत यार? मेकअप कुल बहि के दुनो बहिनी के तेरी के। बिना मेकअप के दुनो बहिन बानर लगत है ने तेरी की। ऐसे मत निकला जाओ ने, अगले बगले के मनई देख के डेराए जाइए तेरी की। मेकअप के देखा एनन कुल बहि गवा तेरी की धुआं में। चुलबुलवा बाप काटी चला जाए, दांत मत निपोरी, हमरे गुस्सा चढ़ा आवत नहीं, मारा हम चैला उठाए के तो कपारे फूट जाए। हट जा, चला जाए, आँखी कोटे हो जाए। तेरी की, एनन के मुँह देखा है, लाए वे यार, तेरी की, हम जब पचार नहीं पावत है। अगले बगले के मनई देखी, डेराए जाए, पक्का। बारे मत निकले रे चुलबुलवा माई, ए सड़ुआइन। तो आओ कह देते, बारे मत निकलू। दीदी, हमने देख मेकअप बहि गवा भैया, हम धुआं में आँख फूटा जाता है, कपार पिराए लगता है और इनके मजाक सूझा बा है। इनके आज तनी बताई देता, गत का इनका जौन भूख लगी, मड़ारे में आग लगी ना, कुल दूर हो जाए। कहीं ज्यादा गैस भरवाए सुनात नहीं रहे। सही कहे बहिनिया, इनके अब बतावे के पड़बे करे। नहीं, चलते आओ तो। अरे मोर माई रे, अरे मोर माई हो, गुहा लगा हो, गाँव वाले बचाओ हो, बचाओ हो, मारी ने सड़ुआनिया मेरे को। अरे मोर माई रे, सूरन सब्जी भारी पड़ गया। अरे मोर माई, बचाओ हो, बचाओ हो, सब जने बचाओ। अरे मोर माई रे, एनन हमार भरता बनाए दीन रे। हम एनन के मजाक उड़ाए रहे, जे देखी डेराई जाए। हमार का होई, कैसे बहन मुँह दिखाऊ। अरे हमार सड़ुआनियो हमके ना छोड़े भैया। मोर माई रे, सूरन के सब्जी खातिर मार खाई हम बनवारी, हल्ला हो जाए। अरे मोर माई रे। चल बहिनिया चल, जा दी मरे दिखा दे, ई बने खाई अपन चूल्हा पे, चल। अरे मोरे माई रे, सड़ुआइनिया मेहररुआ मा करिया तोड़ के चली गई। अरे मोरे माई, सुरनवा के लालचवा पेटवे में रह गए। अरे बड़ा तेज लार चुअत रहा यार कि आज रसेदार खाबे सूरन के। ए भैया, अरे तू सब गैस वैस भरवाई दिया, नहीं तो ऐसे हालत हो जाए तोरो सबे के। ठीक बा, त्योहारे के माहौल चलत है, ऐसे मत करवाई है, ठीक बा? जुगाड़ पानी के गैस वैस भरवाई दे जा। अरे मोरे माई रे, अब कहाँ हम मुँह दिखाओ? मेहररुआ सड़ुआइनिया मार के चली गई। अरे मोरे माई, अरे मोरे माई रे। हाँ तो भैया हरे, यही तरह कॉमेडी और मारधाड़ देखे खुद बनवारी काका टीवी चैनल के सब्सक्राइब जरूर करिए, लाइक शेयर कमेंट करिए भैया हरे, ठीक है भाई?